गेहूं लई गए सुगना, मटरिया लई गए पालवा। अरे गेहूं लई गए सुगना, मटरिया लई गए पालवा। सरसों माहू लई गए ना, सरसों माहू लई गए ना। आ कैसे पीसी हम बुकौआ, सरसों माहू लई गए ना। ओफो, निनिया नाहीं परत है, कितना देर से वल्ली हन, गाना गाए गाए कचाई गएन बाटे। हाँ, नहीं तो वैसे रतिया का सो तो पुट्ट दे सोई जाओ, दुपहरिया सो तो निनिया नाहीं परत है, के जानी काहे। ई दुपहरिया में कहाँ चली जाई, नाहीं समझ लागत है। हाँ, ललकी देखनहिया नाहीं देखाथिन, कहाँ चली गईन ही। और तिन तनी भर बातचीत करा जात, बतकही उतकही मारा जात, समझे नाहीं लागत कहाँ चली गईन ही। हाँ, नहीं तो अकेले हम बैठी कचाई जाइत है। रतिया का जब सोई ना, हमरे झिनकू बप्पा का बोलते हैं, हेडफोन लगावे, एक हेडफोन हमरे कनवा खुरेच दिए, एक अपने कनवा में लगाई लिए, दोनों जने फिल्मी गाना सुना जाए तो जल्दी नींद पड़ जात रहा। हाँ, दुपहरिया अकेल पड़ जाइत है, अकेले सोई तो नींदिया नहीं पड़त है। हाँ, अरे गेहूं लई गए सुगना, मटरिया लई गए पालवा, कि सरसों माहू लई गए ना, कि सरसों माहू लई गए ना, कैसे पीसी हम बुकौआ, सरसों माहू लई गए ना। हे मोटकी, हे मोटकी, उठ रे, उठ, हे मोटकी, उठ, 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 उठ। आ, ई तो हमरे मनसेधू हुए, का घोरावत बाटे, देखी तो। आय, ई मुड़वा पर बेगवा गवा काहे लादे हौ? आय, कहाँ जात हो तू? हे मोटकी, अब बहुत दिन होइ गवा गाँव रह लियन है, जाई बहरे दुइ चार पैसा कमाई ली, जाई थे दिल्ली, दिल्ली रुपया कमाए। का कहो झिनकू बप्पा, बहिरे जात हो, बिना हमसे बताए तू बहिरे जात हो? आय, हमें बतइबो ना करे कि हम दिल्ली जाइत है। अरे मोटकी, तुसे का बताई, धान वान बैठाई गवा है, और का बोलत है, जो निरावे उरावे के रहा, वहो निराई दिहन है, दुई पानी सींचे के रहा, वो सींच दिहन है, बाकी अपने सींच लिहो। हाँ, अब हम जाइत है दिल्ली, दुई चार पैसा कमाई ली, घर द्वार देखो कौन में परा बाटे, लाई पैसा से जोहाई के दुई कमरा बनाई के लेंटर छोड़वाई ली। ए झिनकू बप्पा, देखो हमार जूड़ा जाड़ तोहे बताई दीत है। हाँ, बिना हमसे बताए एक तो तू जात हो दिल्ली, ऊपर से न कौनो का बोलत है, बताए कि हम जाइत है दिल्ली सिल्ली, और हम तोहे अकेले ना जाए देबे, बताई दीत है। हाँ, हमें कि तो लइके चलो साथ है। का कही रे मोटकी, तू साथे जाबो, तू का करबो दिल्ली जाए के? देखो झिनकू बप्पा, शादी करे है, कौनो गुड्डा गुड्डी का खेल नाहीं करे है, समझो कि नाहीं समझो? हाँ, जहाँ जाबो तोरे साथे जाबे, जहाँ रहबो तोरे साथे रहबे, जीना वहाँ मरना वहाँ, समझो कि नाहीं? तो शादी करन है तो जानी थे शादी करन है, अब तुहे लिहा लिहा कहाँ घूमबे, हैं? बताओ, हम फैक्ट्री में काम करबे जाए के हुआँ। हाँ, दिल्ली में जाने जो कितना भीड़ भड़क्का रहत है, वहाँ साहब लोग रहत है, बड़े बड़े आदमी रहत है, और तू कहाँ जाबो हुआँ? हम हुआँ का बोलत है, लेबर के साथे रहबे, तू लेबर के साथे कहाँ रहबो? जहाँ तू रहबो, हुआँ रहबे। तू चाहे कोठरी लइ लिहो, चाहे कमरा किराया पे लइ लिहो, लेकिन तोरे साथे रहबे। हाँ, बनइबे, खवइबे, हमहूँ रहबे। हियाँ हम ना रहबे गाँव देहात में। हाँ, जाओ, तोरे साथे चलब। देखत हौ, देखत हौ, कौनो बराबर झगड़ा करत ही, हैं? कौनो बराबर झगड़ा करत ही। तो एक बात समझ ना आवत है रे मोटकी भैंसिया, हैं? हम दिल्ली जाइत है, वहाँ फैक्ट्री में काम करबे, और फैक्ट्री में रहे जगह नाहीं मिलत है जल्दी, जहाँ जगह पाओ वहीं बिछाए के वल जावा जात है, समझियो? हाँ, तो हम कहाँ ले ले रहबे? अतना महंगा कोठरी रहते हुआँ, 5-5 हजार रुपया कमरा मिलत है, समझियो? जब तोहरे गाड़ी में दम नाहीं रहा, का करे दहिजरू पुतऊ बिहावा कइले हो रहा? कमावे खाए के नाहीं रहा तो, हैं? का करे बिहावा कइले हो रहा? बस तो कहत रहा, जहाँ रहबे हुआँ लइके रहबे। अब जात हो अकेले अकेले दिल्ली कमाए, हैं? तोरे साथे चलब, हमें नाहीं पता कुछ। हाँ, हमें सथवा लइके चला तो लइके चलो। लागत है मोटकी मानी ना। हाँ, चल, अच्छा, चल, चल, आपन कपड़ा बांध ले, चल। अगर हुआँ कौनो नखड़ा देखाइब ना, तो चढ़े लतवा मारब तुहे। हाँ, बस मर जाबे तय। अच्छा, ठीक है, जाई थे, अपन धोती वोती रखी थे, ठीक है। अब बताओ ले हाल, मेहररुआ हमार जिद्दानी कि लइके चलो, लइके चलो। हुआँ वैसे क्वार्टर वार्टर नाहीं मिलत है, रहे के नाहीं मिलत है, ठिकाना कौनो हइये नाहीं बाटे, इन्हों का साथे टांगे लइके जाई। ऐसा करो ना, पहले या भैंसिया लगाई लियो, ओकरे बाद ही जितना गोबरा है उठाए के ले जाओ खेते बहाए के आओ। हाँ। का कहियो, मने रोज हम यही गोबरा बहाए के आई, आ तू चली जाओ, हमर थकान लागत है। तब तू ना करबे तब के करी? विदेश से आई कोई काम करे? हैं? ले जाओ हाली हाल गोबर बहाओ खेते में, यहाँ ज्यादा हमसे चिदिर चिदिर करो ना। देखा तो भैया बाबू लोग, मेहरारू का आगे ना बड़े बड़े तीस मार खान हार गए हैं, तो हम कौन सा कौने खेत के मुरई होई? काव के हो, काव के हो? अरे कुछु नाहीं, तोहर कनवा बाजा करत है रे। अरे भौजी, पाए लागी। अरे खुश रहा सुखे भैया, खुश रहा। और हो निरहू, का हाल चाल है? अरे सुखे, हाल का बताई, चाल का बताई, सार जब से शादी करे है जिंदगिये झंड होइगा है। काहे हो निरहू भैया, का भवा है, बताइबो कुछु? अरे कुछु नाय सुखे, कुछु नाय, बगलिया खड़ी है, देखत नाय हो? नहीं, बोल दियो, जौन हमार बुराई करे के कइ लियो, और का, कइ लो बुराइया। अरे हम कौन तोहार बुराई करबै? अरे हम तो कही त हमार मेहररुआ लाखों में यखी, करोड़ों में यखी। अरे भौजी, का भवा है, मने निरहुआ इतना उदास है? अरे सुखे भैया, का बताई, यक्को काम करे लायक नाई बाटे ये। हाँ, यक्को काम करे लायक नाई बाटे। बस खाए कहि दियो, घूमे कहि दियो, दिना भर घूमिहैं, दिना भर खइहैं घूम घूम के, और एक कुछ काम कहि दियो तो नखरा मारत हैं। अरे भौजी चलो, अरे जौन उनके बस मा है करते हैं, का डांटत हो? का रे मोटकी, कितना वजन होइ गई है रे तै, हैं? साइकिलिया इतना जोर लगाई थे लेकिन साइकिलिया नाहीं घुसकत है। हाँ, बहुत वजन होइ गई है। कवने चक्की का आटा खात रहे हो? कवने चक्की का आटा खात रहन? तू ही तो अटवा लावत रहे हो, हैं? अबही के बात नाहीं करित है, नैहरवा मइहाँ कवने चक्की का आटा खात रहे हो, जौन मोटाए के धुनकी होइ गई है, साइकिलिया नाहीं डोलत है, इतना जोर लगाइत है, हाफ गयन है। तोहे हैया पकड़ लिया, तोहे चटका पकड़ लिया, दहिजरी पुताऊ नहीं के, हमरे नैहरवा के बतिया तू करा ना करो। हाँ, कवने चक्की का आटा खाती, कवने चक्की आटा खाती हो, वैसे हम दुबराई गए बाटे। हाँ। का कही मोटकी, तू दुबराई गई है? ई झूठ के कहिसि तुहैं, के कहिसि? हमार अम्मा कहिनी कि मोटकी बिटिया हमार दुबराई के पातर दुबर होई गई ही। अच्छा, तो तहार अम्मा अब झूठो बोले लागी नाहीं? हमरे अम्मा के बारे एको शब्द बोला ना, दहिजरी पुताऊ नहीं का, अब्बे पिछवा तोरे पिठिया में चिकोटी काटब, बताई दीत है। अरे बनवारी भैया, अरे भौजी का कहाँ लिहा भागा जात हो? अरे सुखे, सही बात है। अरे भौजी, कहाँ लिहा भागा जात हो बनवारी भैया? हाँ हो निरहू, का हुआ बताओ? अरे भौजी का कहाँ लिहा जात हो साइकिलिया बैठाई के, बैग वैग पैक करे हो? अरे कहूँ नाहीं हो निरहू, अरे जात रहन दिल्ली। सही सही काहे ना बतात हो कि दिल्ली ले जाइत है कमाए, हैं? हमहू अपने मेहरारू के साथे लेके जाइत है कि शर्म लागत है बोले मइहाँ? हाँ हाँ, वह वह। कहो बनवारी भैया, आए बतावत नाहीं हो साफ साफ कि कहाँ जात हो, कहाँ नाहीं जात हो? हे सुखे भैया, हम जाइत है दिल्ली इनके साथे। ये जइहैं रुपया पैसा कमइहैं, हम हुआँ इनके साथे रहबै, इनका बनैबै खोइबै, इनका कपड़ा लत्ता धोइबै। अच्छा, तब्बे कही बनवारी भैया काहे शर्मात है बोले मइहाँ। अरे तब काहे के बनवारी भैया, लइ जा मेहररुआ, राखे रहो और का है। हाँ, और का बोलत है, बढ़िया बढ़िया नीक नीक खवायो, आइसक्रीम वाइसक्रीम खवायो और इंडिया गेट देखाए लायो, मेट्रो ट्रेन चलत ही हुआँ मेट्रो ट्रेन देखाए लायो, नोएडा देखाए लायो, गुड़गांवा देखाए लायो, सब जगह देखाए लियो भौजी का। अरे निरहू, पैसा रुपया वैसे नाहीं है, का मेहरारू घुमइबे हुआँ? जइहैं तो अपना रहिहैं और का, कमरा में रहिहैं सारा दिन। कहेन कि ना जाओ हमरे साथे, यहीं रहो, लेकिन मनते नहीं बतिया। देखो निरहू भैया और सुख्या भैया, बताओ शादी ब्याह करीनी, साथे जाए के फर्ज बनत है कि नाहीं बनत है? हैं? कहा थे तू यहीं रहो, यहीं रहो, हमहू साथे चलब, हम अकेले का करबै हियाँ? हाँ। सही कहत हू भौजी, सही कहत हू। जब हमार बिहावा होइ जाई ना, तो हमहू अपने मेहररुआ के लइ जाब बम्बई। बम्बई तो रहित हम, वहीं लइ जाब, साथे राखे रहब। हाँ, अकेल का करी गाँव मइहाँ? सही कहो सुख्या भैया, सही कहो। मेहरारू के शादी करे हो तो साथे रखो। का ई हियाँ गाँव में छोड़ के चला जात है? अपना 6-6 महीना, 8-8 महीना लौटते नाहीं है। मेहरारू बेचारी घुरुज घुरुज मर जाती कमरों मइहाँ। ऊपर से सासू ताना मारे, ससुरू ताना मारे, नंदिया ताना मारे। अब ज्यादा बकवास ना करा और हमरे अम्मा के बारे तू फालतू बोला ना कर, समझियो? नहीं तो पछवा बैठी हो, अब एक मुक्का मारा पछवा उलट के जाबो। अरे भैया झगड़ा ना करा, अच्छा जाओ, ठिकाने जाओ तो भैया फोन वोन करा करो बनवारी भैया, ठीक है? ठीक है, जाओ, जाओ सब है। अच्छा भौजी, जाए तो फोनवा ना मिलावा करे, हैं? अच्छा ठीक है बहिनी, मिलाइबे फोनवा। तब चली थे सुख्या और निरहू, चली थे, जाई थे दिल्ली, दुई चार पैसा जोड़ ली, घर द्वार बनवाई ली थे, हैं? ठीक है भैया, जाओ, जाओ, ठिकाने जाओ। कहो भैया बहिनी लोग, देखा तो मेहरारू के जिद्दई, ऐसे ऐसे मेहरारू जिद करत हिन, तो दिमाग खराब होइ जात है मर्दे का। जाई थे, लइ जाई थे दिल्ली, इनहू का घुमाई दी थे, इंडिया गेट घुमाई दी थे, शहर दिखाई ली थे, और गोलगप्पा सोलगप्पा खवाई दिया भाई, आइसक्रीम आइसक्रीम खवाई दिया भाई। आप लोग का वीडियो अच्छा लगे, वीडियो लाइक करना, और जो चैनल में नया है सब्सक्राइब कर देना। दीपक कार्टून फिल्म्स, दीपक कार्टून फिल्म्स, ठीक है, चैनल का नाम याद रखना, ठीक है। फिर मिला जाए अगली वीडियो मइहाँ। अच्छा चलो, अब का मने बीबी बीबी लगाए बाटियो, चलो।